सुखे, ए सुखे, कहाँ गए हो? कहूँ देखातो नाहीं ना, घरा खुला बा, का जानी कहाँ गए। का हुआ जिज्जी? हे बहिनी झबला, कहाँ गए सुखे? वनहीं से मिले के रहा, कुछ बात रहा। जिज्जी, वे तो नाही है, हमइन हन, बतावा कौन काम है? नहीं कहा फोन ओन कइ दी। बहिनी, हमार पिपरमिंट कटावे के रहा है, बहुत जरूरी रहा है, और ललका दखिनहा कौनो हुग्गी नहीं है ना, अब वैसे वही जाती हैं, और सुखे कहेन कि जौन है, एक्के टाइम यही हमार कटवाई देते और बाकी नाही, और हम कइ लेबे, कुल भवा बाटे, बस थोरे बाय काटे का। तो ठीक बा जिज्जी ना, चला हम कटवाई देत है ना, ओमा कौन बड़ी बात है? आखिर एक दूसरे कामे ना आउबे तो कौन फायदा बा पड़ोसी के हुए? अरे हमार बहिनी झबला, बहुत नीक करू। चला चला बहिनी, चला जल्दी से कटवाई लिया। और देखा, हँसिया ले लू बहिनी तोरे हुए तो, नहीं तो हमें फिर दूसरे से मांगे के पड़े। हँसिया तो हइये बा जिज्जी, चला बे लेके आई थे, चला तू खेतवा। देखो, सबका कह के आए रहे ना, सबही आइगा, और ललका भतार काटो आइन नाही। अब उन्हों कुछ काम करे के रहे ना खेते में, तो हमहू ऐसे आउब ना। वो का सोचे है, आज हमरे ना आए होती है कामे, तो हम उनके जाबे। अरे जिज्जी, चाहे सबके ऊपर भरोसा कइ लिहू, पूरी दुनिया के ऊपर, लेकिन ललका जिज्जी के ऊपर कभो भरोसा करियो ना। वह हमेशा ही धोखा देहे हैं, तुहू का हमहू कैसे देत रहत हैं। यही मारे हम उनका विश्वासित नाय। फुरे कहत है दखिनहा, देख तो, सबका हम चिरौरी भात कइके लेके आएन और देख उनसे ललका से हम कहेन, "बहिनी चल कटाई ली, चाहे 2 घंटा कटाई ली।" लेकिन देखा, ना कहीं, ना इहो ना हाँ कहिन कि हाँ, "नाही जिज्जी हम ना आए पउबे," नाही ना करिन। हाँ कइके भी ना आए हैं। अब ये हमरे रिस लागी बे बहुत जोर। और अगर कहियो ऐसे मौका लाग ना, तो ऐसे इनका झाड़ दिए हम। या एनहु एक ठे बहिनी है, सुखे के दुलहिन, गए रहे सुखे के कहे, लेकिन वे रहे नाय, तो इनसे कहे लागिन कि बहिनी पिपरमिंट कटावे, कहिन चला जिज्जी हमइन कटाए दीत हैं। अब देखत यह, यह मनई जौन कहत है ना कि जेका नाय सोचे रहन उ आई गवा, और जेका सोचे रहन उ अउबे न किहिस। नाही जिज्जी करे वाला ना, चाहे जब रात बिरात, चाहे जब तू हमका याद करबू, हम तोरे एकदम हाजिर हैं जिज्जी। और यही ना, हम अपने नैहर में ऐसे रहन। अब चाहे हम सुख में जाई, चाहे ना जाई, लेकिन अगर केहू दुख बीमार रहा, दुख परा बा या कुछ भी हुए, परेशान बा, तो हम जरूर पहुँचत रहन। नाही बहिनी झबला, तुहका तो हम जानी थी, इतने बा कि तू सबके हियाँ पहुँचत हियो। तोहरे ऊपर हमें कॉन्फिडेंस बाय, पूरा फुल भरोसा बाय। तोहरे से पिपरमिंटियो कटबू के बस ऐसे बकर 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 बकरियन के ना छाटत रहबू। जब से आए हईन, मुँह नाय बंद बा इनके सबके। अरे जी नाय आवा, नाय आवा, अब तोहरे सब आए हो तो तोहरे से तो काटो। बुरा ना माने जिज्जी, लेकिन एक ठे बात कही थे, तहार बूढ़ा बहुत खूबसूरत मनई है, सही बताई थे। अगर ये गिने गए होती ना तो हम तो आइत ना भाई, काहे से हम ये इनका हम बहुत अच्छे से जानी थी। का करी बहिनी, एकदम जीव जा रे बाई बुढ़िया, एकदम जान लियो कि अगर ये साथे ना रहे तबे ठीक बा। हम चाहत रहन कि ये आवे ना, लेकिन ये ई मारे आई ना कि देखी का सभी बतियात हिन कि काटत हिन। बहिनी, इनके बात के बुरा ना मानियो, का करी, हम तो नैहरी में हैं, नवहरी में हैं। अब खेते न करी त खेते न होए, घरे न करी त घरे न होए, जानू। अगर ये हमार मुँह के चलन नीक ना होत ना, तो केहू इनके हियाँ थूके ना आवत। ये से इनके करम बाय। अरे दखिनहा, ते तो बहिनी टोपी चश्मा लगाई ली हो। हाँ जिज्जी, का करी, घमस लागत रहा। और जानत हो, हम अगर दुपहरे तिपहरे अगर खेते निकरी थी, तो हम अपन टोपी और चश्मा रखे रही थी। ऐसे जौन घमवा बाय ना, कम लागत है मुड़वा मा। नहीं, नहीं बहिनी, बहुत बढ़िया करत हो, बचाव तो करही का चाही। काकी, ए काकी। का बा बहिनी झबला? अरे काकी, कहत रहन कि एक ठी कजरी सुनावते हो, जने टहलियो मन लागत, कटबो करत जल्दी जल्दी, ऐसे गौनइयो सुनित। आ हम सुने हैं कि बहुत अच्छा गावत हो। अरे बहिनी, जब गावत रहन तब गावत रहन है, अब हमार गटइये ना साथ दिए त का गाई? इन्हीं दुलहिन से कहि दिया इन्हें गावे, इन्हों गाय लिया थी ना। गाय देते जिज्जी, तुहिन गाय देते हो, बहुत मन कहत बा आज। ठीक बा बहिनी झबला, काहे ना गउबे? इतना प्यार से कहत है तबो ना गाउब। चला ठीक बा। कैसे खेले जइबू हो, कैसे खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी, बदरिया घेरे आइल ननदी, बदरिया घेरे आइल ननदी। कैसे खेले जइबू हो, कैसे खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी, बदरिया घेरे आइल ननदी। एक तौ जात हउआ अकेली, केहू संग न सहेली। एक तौ जात हउआ अकेली, केहू संग न सहेली। गुंडा घेर लइहैं, हो गुंडा घेर लइहैं तोहरी डगरिया। बदरिया घेरे आई ननदी, बदरिया घेरे आई ननदी। हो कैसे खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी, बदरिया घेरे आइल ननदी। सुना, अब अपने भौजाई से नंदरानी का कहती हैं। अब तक तो भौजाई कहत रही कि कैसे खेले जाबू ननदी, अब भौजाई का जवाब देती है ओके नंद। अच्छा जीजी, आगे गावा। भौजी बोलेलू ऐसन बोली, सुन के जिया पे लगे गोली। हो भौजी बोलेलू ऐसन बोली, सुन के जिया पे लगे गोली। हो काहे पड़ल बारू, हो काहे पड़ल बारू हमारी नगरिया। बदरिया का बिगाड़ी भौजी, बदरिया का बिगाड़ी भौजी। हो हम तो खेलन जइबे, हो हम तो खेलन जइबे सावन में कजरिया, बदरिया का बिगाड़ी भौजी। केतनो दामल फांसी चढ़ गई, केतनो जहर खा के मर गए। हो केतनो दामल फांसी चढ़ गई, केतनो जहर खा के मर गए। हो केतनो पीसत होइहैं, हो केतनो पीसत होइहैं जेल में चकरिया। बदरिया का बिगाड़ी भौजी, बदरिया का बिगाड़ी भौजी। हो हम तो खेलन जइबे, हो हम तो खेलन जइबे सावन में कजरिया। बदरिया घेरे आइल ननदी, बदरिया घेरे आइल ननदी। हो कैसे खेलन जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी, बदरिया घेरे आइल ननदी, बदरिया घेरे आइल ननदी, बदरिया घेरे आइल ननदी। हो कैसे खेलन जइबू, हो कैसे खेलन जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी। अरे जिज्जी, तू तो एकदम जमाई दिहु, बहुत नीक लग गवनई सही में। हाँ जिज्जी, हमहू बहुत नीक लाग। आ इहे सुनवैया रहे न, सुनाई दिहु, बहुत नीक गवनई रहा है। हाँ बहिनी, देखा गवनई गावत सुनत कट गए पिपरमिंटियो। अब चला कट गए, अब एका बटुअर के धरा जाए। और सांझ बेरा होत है, अब तोहरे सबही जाए तैयारी कर लियो। लेकिन बहिनी, जाए से पहिले एक ठी बात कहा चाहित है सबसे, और सुन लिया तबे जा सबही। एक जनी हमार बहिनी दीदी हैं, काल रात में मैसेज करे रही ही हमरे कार्टून चैनल पे कि जौन है मोटका जिज्जी, आपके आवाज़ बहुत अच्छी लागत है और बहुत अच्छा वीडियो बनावत हिन, और जौन है हमार नाम जरूर लिहू वीडियो में। और बहिनी वे जौन है उनके घर आए बक्सर बिहार, हुआँ से मैसेज करे रही बहिनी, तो जरूर बहिनी काहे ना नाम लेबे। और औरो भैया बहिनी से रिक्वेस्ट बाटे कि जे अच्छा अच्छा कमेंट करे और जेका चाहत है कि हम ओकर नाम ली अपने चैनल पे, तो हम जरूर ओकर नाम लेबे, कौनो टेंशन न लिहा, बस खाली अच्छा अच्छा मैसेज करे रहा और अपन प्यार और सपोर्ट और प्यार दुलार बनाए रहा। बस भैया बहिनी, और हम ऐसे वीडियो बनावत रहा और आप लोगन का ऐसे हंसावत रहा। तो जौन हमरे बहिनी दीदी जौन है मैसेज करे रही बक्सर बिहार से, उनका ही नाम बाटे कंचन देवी। तो कंचन दीदी या बहिनी जो भी है, तोसे जौन है बहुत बहुत दिल से धन्यवाद कि इतना बढ़िया मैसेज करू और पढ़ के एकदम खुशी, एकदम आनंद मिल गया। तो बहिनी, ऐसे हमार वीडियो अच्छा लागे तो ऐसे लाइक कमेंट करत रहू और अपने जौन है रिश्तेदारिया में भेजत रहू और जौन तोरे पड़ोसी टोला में होइए जेका जानी सुनी वहू के भेज दिहू बहिनी, अपने अम्मा का, अपने भौजी का, अपने काकी चाची का, सबका भेज दू बहिनी, जने उनहु सबई देखे हमार वीडियो और उनहु सबई हंसे और ऐसे तोहरे नाई नीक नीक मैसेज हमका भेजत रहे। तो बहिनी, दिल से धन्यवाद। हाँ बहिनी, और हमहू एक ठी बात कही चाहत हैं कि अगर ई वाला वीडियो ना किंचो नीक लाग हुए तो बहिनी, लाइक कई देहू और कमेंटो कइके जरूर बतायू कि हमरे बड़की जिज्जी के गवनैया कैसे लाग। ठीक है। हाँ भैया बहिनी, और एक ठी बात हम कही चाहत हैं कि ई देखा अच्छा, जब हम लिपस्टिक लगाए हैं वो नीक लागत बा, ई कलरो बढ़िया बा कि नहीं, कमेंट करके जरूर बताई। हैं।